ये भैया। हाँ भैया। 1 किलो सेब दे जा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। भैया, कैसे किलो बा सेबवा? 220 रुपया भैया। कितना? 220। कितना? 220 यार। कितना कहा था यार, समझ में नाहीं आवत है। रुको। रुको जरा, सब्र करो, बोला धक्का मुक्की नहीं करने। कितना भैया? 240 रुपया। का बात करते हैं यार, अबहीं तो कहा 220 रुपया। यार, जब सुने तो है, अरे तब हमार 20 रुपया के पनवा फुकवाए, ओकर दमवा के दे। अरे यार, रुकबा, हैं? ओकर दमवा के दे यार। दे, चल। तो राजू, पानी के दाम हमसे वसूलबा? तब और का, फुकवाया के सामने जब सुनत रहे। अपन सेब हम ना ले जा। मारत हाँ, यार, धरे, धरे, सुधारन, धरे, धरे, तोरा,